जब से प्यार किया है तूने, जान के हमरे लाले पड़ गए, गोरे से हम काले पड़ गए, गोरे से हम काले पड़ गए। चमक तो गया यार, केउ कइ नहीं सकत ई पुरान जूता है। यह अच्छा है ना, ना तेल दी। अरे बहिरा मौसी, राम राम। हैं? अरे यार, ई साला बहिरा है, हमका लागा साला सुनबो नहीं करत। अरे जय राम। अरे कलिया फाट गया। अरे भोसड़ी के, जय राम करत है, सुनत नहीं ना। अरे नमस्ते, नमस्ते। अब सुना हम तोका। हाँ बताओ भैया। अरे हमका किराए पे एक जूता चाही। आय? अरे सारे, जूता चाही। जूता? और का? अच्छा। एक रात के कितना किरावा लेबे एके? कौन कमवा है भैया? अरे यार, सारी बुलाए है, रात में मिले जाए का है उससे हमका। अच्छा, अच्छा, रात वाला जुगाड़ है। देखा सारे का लौंडियाबाजी वाली बात, साला तुरंत सुन जात, बहुत कलाकार है। तो रात में ससुरारी जाए के प्रोग्राम है, आय? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। एके मतलब डलवारो डाके क होई। हाँ, हाँ। उ जूता आपका बेटर ना पड़ी भाई, कूदे फाने में चोट लग सकत है। ई फुल सपोर्टेड जूता, एका पहन के जा छते पर से, दुई मंजिला पर से, जहाँ जहाँ से कूद जा। सही में यार? तोरे गोड़ का फुल प्रोटेक्शन देई। तोका ई कीड़ा बिच्छी से बचाई, ठीक है? और कूदबे तो चोट मोट से बचौबे करी। जानते हैं, फुल प्रोटेक्शन है यार, यहाँ तक आई जूता ही। सही में? एका लाई जा, नंबर 1 का जूता है। कै रुपया दिन है भैया ई? ज्यादा न ले भैया, आपस के आदमी है, जौन समझ के दई देहा, 200-250 रुपया एक दिन के, ज्यादा ना। 200-250 रुपया? अरे यार, का एकदम से नहीं लेते, किराए पे लेते ही। अरे भाई, महंगी जूता है आई, कोलंबस के नाम सुने हैं? अरे सुने हैं यार। अरे भैया, जाना था इतना महंगा काम करे जाता है ससुरारी यार, कम से कम सारी की इज्जत रखा। अरे यार, का इज्जत रखे खातिर ले जाइत है। चल, आज जौन समझा दे दा, लेके जा। ठीक है भैया, झिल्ली में पैक कर देगा। झिल्ली नहीं है भैया मेरे पास, ऐसे ना है भाई, पल्सर करत रहेगा। ठीक है, चला बद्या। मुला भाई, फाटे ना दे, नहीं मार फाट जाई। ठीक है यार, चल भाई। राम राम। राम राम बहिरा भैया। अरे चुप सारे, राम राम बोल, राम राम सारे, बहुत तगड़ी मुसीबत में फंसा है आज, समझ ले। का? कहाँ फंसा? आराम आराम बोल भाई, आराम आराम बोल भाई, प्लीज। कहा तही? का? जाने, आज रात में भाई, मेहरारू हमार जौन हाल करे है, ना पूछ भैया। और? अब भोसड़ी हमार गांड फटी पड़ी है इनका का। हाँ, का फाट गया है? अरे भाई, पता नहीं का का फाट गया है। पहले एक चप्पलिया सीधा घर ले चलब। का होई तो ऐसे टूट नहीं लागत, हमका लागत कोनो मारत उरत रहा का कोनो को? भाई, तोका हम पूरी कहानी बताओ बाबू साहेब, लेकिन पहले एक सी दे। तो घर के आदमी बाद में सी दे यार, का दिक्कत है बताओ? भाई, अब वहीं सी दे यार, समझा कर यार भाई, मेरे भाई, समझा कर भाई, समझ ले, रात भर मेहरारू का का करे हमरे साथे, तो काम कैसे बताई? चप्पलिया से करिस का? तो सारे कटी मोती हमरे जान पहचान के, ऐसे हम सारे से कैसे सियाऊ बहिरा सारे से। भाई, जल्दी जल्दी एक सी दे। हमार सी देबू भाई, नहीं मेहरारू हमार अभी तोहरो फट जाई सी के। मजा नहीं आवत। मजबूत सी भैया, फाटी ना सी। अरे, एके बात ना करत ही महाराज। कुछ और फटी है, तब तोरे लगे आए ही। चमड़ा सियउबा? अरे बहिरा महाराज, चुप रहा आराम से, नहीं हमार तू सी देबा तोहार के सी, नहीं समझ में आवत, अगर पहुँच जाई तो मैं इतना ताव मा है। चला तोहार सी दी, चल, चला। चल, चल। दामाद, दामाद। घरे चले के परी भाई, ओका सबका ले जा, न लेबा का? ठीक है। अरे महाराज, सुई धागा। अच्छा, सुई धागा, हम कुछ और सोचे। चल महाराज। भैया गंभीर फाटी है। अच्छा, मेहरारू के मार जनते यहाँ तोहरो शादी ब्याह है, का बताई तो का? वही हिसाब से ले चला। तो कथरी वाला डोरा लेके टिकाऊ रही, जल्दी फाटी ना। ठीक है ना? अरे ठीक है महाराज, चल बे। चला भैया। चला। अरे राम रे बता। तुम्हारा उठा।